दबे सुखवा, आ ठीक ठाक लागत ही नाय, आ नहाए धोए ही चमकत ही कि नाय, गमकत ही कि नाय, आ सेंटो छीट के ही, आ कैसे लागत ही बे? कहो भैया, आ कैसे लागत ही? तनिक बतावा तो। अरे बनवारी भैया, एक नंबर लागत है, एक नंबर, एकदम वीवीआईपी लागत है भैया। कहाँ ई ढोल बाजत है? आ का रे सुखवा, आ कहाँ बाजा बाजत है? आ कहाँ ढोल बाजत है बे? अहो भैया, इतना जल्दी भुला गया? अरे अपना शीतला दिन ना है, अरे जौन परसों मिला रहन, नेवतवा दिन रहन, बराते चले गए, ना उन्हीं के बेटवा के बरात जात है। अरे, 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 शीतला दिन के बेटवा के बरात जात है। अरे राम हो, आज तो आटे 8 तारीख। अरे राम हो, भुला गे। अरे चुलबुलवा क माई, अरे जल्दी आओ, देख, या बरात जात है। अरे राम हो, भुला गे। आ हाल, हमका कहे रहेन, आ हाल। अरे चुलबुलवा क माई, वाह शीतला दिन के बेटवा के बरात जात है। अरे जल्दी जा, हमार कपड़ा प्रेस कर, जल्दी लाओ बाल्टी, लोटा, साबुन, तौलिया, जल्दी लाओ। चली जल्दी नहा ली। अरे बरात जाए का है। अरे राम हो, भुलाई गे रहे, दिमागवा से उतर गे रहन। जल्दी जा, जल्दी जा, एक सेट कपड़ा जल्दी प्रेस कर, सेंट वेंट निकाल के रख, जल्दी से मार के जाए का है। जल्दी जा, जल्दी जा, दौड़ के जा, प्रेस कर। अरे हाँ, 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 हमहू कहे रही शीतला दिन के मेहरारू, अपने बेटवा के बराते चले के। अरे हम तो भुलाई के रहे, सही करे सुध करा जाए। चला, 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 हमहू चलत ही। ऐसे करा, जा तुहिन चली जा, हम का करे जाब? अरे हमार कहाँ गिनती है? हमरे घरे के मनसेधू तू हऊ। जा तू चली जा। बतावत यहाँ बराते जइहैं, लोटा आए, नूने के बोरा आए, बराते जइहैं, हुआँ जइहैं हमारे नाक कटावे, बेइज्जती करावे। कि देखा बनवारी के घरे के मेहरारू आए हैं बराते, तोहका कतहू ना जाए का है, तोहका हम बताई साफ। काहे हम बराते ना जा सकित? अरे हमार शीतला दिन के मेहरारू सखी है, हमका बहुत साफ कहे रही, कहा था ना जाब। हाँ तो जा अपन कपड़ा उपड़ा लइया, हम न देब, हम न देब, ना हम न देब साबुन लोटा, जा लइया अपन। अरे चुलबुलवा के माई सुन, अरे जिन भाग, अरे सुन पूरी बतिया तो सुन। हमका लागत है भैया भौजी गुस्साई गई का, रिसियाई गई का। अरे चला भैया, भौजी का मिठाई लेता आया। चला भैया जल्दी तैयार हुआ, हमहू जाते ही नहा धोए के आवत ही। जल्दी चला भैया, नहीं तो बरतिया चली जाए। अबे चले कहा भैया, उनके घोड़ा लावा, हम का तोहका। भैया चला हो। भैया, आ गया है लगन के सीजन। या देखा, हमरे शीतला दिन काका के बेटवा का बारात जात है। हमका कहे रहन, हम भुलाई गए, चुनाव में व्यस्त रहे, का करी भैया। जाई यार भैया, नहा धोए के सेंट वेंट छिड़क के एक नंबर जाब। जाब बढ़िया, एकदम फर्स्ट क्लास के की बाराते का आनंद उठाऊ। हाँ, सारे के, जाई पहले नहा धोई ली। सुखवा, जल्दी जा, जल्दी जा, नहा धोए के आओ। नहा धोए के आओ, चला जाए बराते की। आज थोड़ा पार्टी ओटी होए की। अरे चुलबुलवा के माई, बल्टिया लोटवा निकाल दे, आ सबुनवा, आ नलकवा पर धई दे, हम नहाई ली, आ नहाए के चला जाई बराते। देर होत गया है, रिसिया जिन, मिठाई लेता हूँ, मिठाई लेता हूँ। हाँ, जल्दी निकाला। हाँ, एक सेट जल्दी से कपड़ा, कुर्ता, पैजामा, पगड़ी, सब एकदम एक नंबर बनाई के रखा। आ नहा धोए के तैयार होए के जाए के है बराते। हाँ, जल्दी करा, जल्दी करा। हम कुछ ना करब, आए के आपन सब कइला। हम बाल्टी लोटा ना निकालब, हम कपड़ा उपड़ा ना प्रेस करब, हम जाती खाना बनवाए, अब पूरी खाना है। अपना तो ज्यादा हुआ खा जा पूरी पकौड़ी। हमका बताओ तो हम बराते ना जाए का, आए के आपन लइ जा, हमरे पास इतना समय ना आया है। अरे चुलबुलवा के माई, काहे रिसियाई गए है? अरे तोहका कहा तही लेत आउब, रिसिया जिन। हाँ, बतावत यहाँ, बराते जइहैं, बराते जाए बिना रिसियान यहाँ है, मुँह फुला के भौंका बैठी यहाँ। कहा तही निकाल दे, देर होत है, तो सुनत नहीं यहाँ। लागत है भैया, ई चुलबुलवा के माई रिसियाई गया है। एका मनावे पड़े अब। पहले जाई हम बराते से आई तो फिर एका मनाई। हाँ, पहले जा बराते, बराते से लौट के आउब तब देखब इनका का बात है। हाँ, पहले जाई, पहले नहाए धोए के तैयार होई जल्दी। का बे सुखवा, ठीक ठाक लागत है कि नाय? नहाए धोए ही चमकत है कि नाय? गमकत है कि नाय? सेंटो छीट के ही, कैसे लागत है बे? कहो भैया, कैसे लागत है? तनिक बतावा तो। अरे बनवारी भैया, एक नंबर लागत है, एक नंबर। एकदम वीवीआईपी लागत है भैया। दूल्हा के बाद तुहिन भैया सबसे अच्छा है। हाँ, देखा एकदम चमकत धमकत महकत है कि घोड़वा पर बैठे के बाद जैसे जनात है राजा, राजा साहेब लागत है भैया। लेकिन सारे सुखवा, आई घोड़वा तो सार हिनियात है, भागत है सार, कूदत है। कतहूँ सार, हमका लागत घोड़ी ओड़ी देखे है का? भागत है सार, कूदत है, हिनहिनात है, देखा, देखा सार कैसे कूदत है। अरे भैया, ज्यादा कूदत होई, मारा सारे के दुई चपकी, सही से होई गए। सार पक्का एकदम हरामी घोड़ा है। सार हिनहिनात है, भागत है। यार, ई घोड़ा तो यार बहुत दुष्ट है। का कीन जा भैया, लेके चला एका जल्दी से शीतला दीन के दुआरे, नहीं तो लाखत हुइहैं बारात कै बजे निकले। भैया, चला जल्दी हो। अरे फूफा पलागी, बराते जात है का? कहत ही हमहू के लिया चलत्या। अरे मुन्नू बेटवा, खुश रहा, खुश रहा। देखात ना है, आ देखात ना है तोहका, सजी धजी घोड़ी, आ सजा धजा हम एकदम दुल्हा लागत है। आ जात ही तोहरे मौसी के घरे। बतावत है सार, आई जा है ई, आई जा है फिर, हमार दिन खराब भा, हमार दिन खराब भा, ई सार आई जा है। अरे फूफा, हमहू जात ही तोहरे बुआ खिया, अब बतावत है, आ जात है शीतला दिन काका खिया बराते, और बतावत है ऐसे के तैसी, हमहू जात ही। अरे मुन्नुआ, हट, हट रास्ता से, हट, नहीं घोड़ी अबहिन मार दे एक आध लात। चल हट, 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 बारात के देर होत है, हट, हट सारे। अरे भैया, घोड़िया बढ़ावा हो, घोड़िया बढ़ावा, लइके चला, नहीं तो शीतला दिन अबहिन गरमा जइहैं, कहिहैं कहाँ लइके चला गए उन्हन दोनों हमार घोड़िया। जल्दी चला भैया, जल्दी चला, मारा सारे के दुई चपकी भागे, लइके चला जल्दी। और तेज चल, और तेज चल, अब भागे रहो, टिकड़क, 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 भागे रहो, भागे रहो, और तेज, और तेज, और तेज, भागे रहो, जल्दी चल, जल्दी चल, देर होत गया है, दुल्हा सार खड़ा होके लखत है, जल्दी चल, जल्दी चल, भागे रहो, और तेज, गोड़ बढ़ाओ, गोड़ बढ़ाओ, भाग, भाग, भाग। अरे बनवारी भैया, अब कहा तही हुआ हुई तई के घोड़ी के साइड में लगाए देते, लाई ली तो तनी के मूड बनवे वाली दवाई, अब तई के लाई ली यार एक आथी पौआ, लगौते हुई साइड में, लइके चला जाता, मजा आई बराते का, नहीं तो बराते का मजा ना आई भैया। अरे सुखाराम, पौआ से काम ना चले, लेहा तो लेहा अंग्रेजी, तनी के पिए के बाद नाचे ओचे में मजा आवे की। हाँ, नहीं तो गंधौरी पी के हुई लोटा, लेहा तो अंग्रेजी, तनी के मजा आवे कि ना भैया? हाँ, तनी के पिए के बाद जनाए कि कुछ पिए हा की, जना कौनो बवाल मारपीट हो तो जनाए थोड़ी, तान के सोई जाए कहे की। चला जल्दी। ए बनवारी भैया, और आगे की व्यवस्था भैया वो देखनी है। हमरे पास इतना पैसा ना आया है। हम तो भैया अपन उहे पौआ लाई लेब। दुल्हा के बाबू तोहका दिहैं अंग्रेजी, मैकडॉवेल दिहैं, लेहा भैया, दुल्हा के बाबू तोहका दिहैं। भैया पौआ लेखो बताया, पौआ की व्यवस्था हमरे लगे है भाई। चले रो घोड़वा, घोड़वा भागे रहो सारे जल्दी, देर होत गया है, सारे दुल्हा लखत होए कब्बे से, भागे रहो, भागे रहो, चले रहो, चले रहो, बिना रुके दौड़े रहो, दौड़े रहो। अरे बस, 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 खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो जा, पहुँच गए। रुक, रुक, रुक जा, रुक जा, रुक जा। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। अरे भैया रोका हो, रोका, जल्दी रोका भैया, नहीं तो ई तो भाग जाए। अरे जल्दी रोका भैया। का रे सुखवा, इनोवा थोड़िया की धपाक से ब्रेक मारा, खपाक से खड़ी हुए। घोड़िया, रोके के पड़ता है। रुकत क्या है, रुकत क्या है? रुक गया है। बतावत है सार, बैठा है घोड़ा ऐसे, नूने के बोरा ऐसे, सार ज्यादा कबोधन करता है। उतर सारे, उतर, पहुँच गए। अहो भैया, कहाँ लेके चला कर यार घोड़िया यार? हमार बेटवा कब से लखत है कि हम घोड़ी पे कब बैठब, कब बैठब हम घोड़ी पे। यार, तू से घोड़ी लेके घोड़दौड़ करता है। चला जल्दी ले चला भाई, देर होत गया है, बराती सब लखत है, जल्दी चला। अरे शीतला दिन काका, ई जौन घोड़ा मंगाया है, सार एक नंबर के बदमाश घोड़ा है। सार भाग गए रहन, हम भाग गए रहन, कैसे पकड़ के लाए ही। हम लावा, लावा निकाला कुछ खर्चा पानी। ये तनी दूर दौड़े ही, मेहनत करे ही। लावा, लावा कुछ खर्चा पानी निकाला। तबे तो तोहरे ता बेटवा घोड़ा पर बैठे। लावा देखा कितना सजाए धजाए ही एका। लावा, सुखवा उतर, उतरता है कि मारी सारे एक लात। उतर सारे नीचे। अरे भाई, अरे भाई, सारी व्यवस्था है, सारी व्यवस्था है। सब दिन जाए बेटवा तोहका सबका, सुखवा, तोहू के मिले, सार सबके मूड बनवा जाए बराते, दुल्हन के दुआरे। हाँ, ठीक है। चला, ले चला, घोड़ी ले चला पहले, बेटवा बैठे तो। हाँ, चला जल्दी। घोड़ी जल्दी लेके आवत जा, देर जिन करा, बेटवा लखत है, चले का है, बराते चले का है ना, जल्दी चला, जल्दी चला। बनवारी भैया, वह देखा, वह देखा, वही कहती चाट, पकौड़ी, फुलौरी, चाउमीन, बर्गर, सब लगा है। चला आवा भैया, पहले वो कहती चला जाए, पहले पेट पूजा कीन जाए कि बराते में आए ही कौनो मस्ती। चला पहले आवा भैया, लाई लीन जाए खाना पानी, तो फिर नाचा गावा जाए। चला भैया जल्दी, रसगुल्ला है। अरे सुखवा, बहुत सही, बहुत सही। चल पहले लाई लीन जाता हूँ। पकौड़ी, समोसा, जलेबी, चाट, चाउमीन, बर्गर, रसगुल्ला। चल पहले खा लीन जाए तो फिर नाचा गावा जाए। फिर तनी के मूड बनवा जाए, तबे तो नाचा गावा जाए। चल, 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 चल पहले खावा जाए। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।